चलो बहिनी, सब सेनुर वेनुर लगाए लेहे हैं, बिंदी उंदी सब जनी लगाए वगाए लेहे हैं, अब शुरू करत जाओ, ठीक बाटे? अरे हमार बड़की जीजी, रंग वंग बहर में रखा रहा, हमरे लोग लगाए वगाए के आए बाटी। हाँ, सब जनी कुल लगाए ले, अब चलो शुरू करत जाओ, ठीक बाटे बड़की जीजी, शुरू करो। चलो दादा, सुंदरी देवी तो लगाए लिहे बाटी। हाँ अम्मा, अब तू लगाए हो कि नाहीं लगाए हो अम्मा? अरे हम लगाए बाटी, काहे कि छोटकी लगाइस है हमरे रंग वंग, ठीक बाटे, कुल लगाए बाटी। हाँ, शुरू करत जाओ अब। अरे बड़की जीजी, तू लगाए वगाए लिहे हो कुल कि नाहीं? खाली तू आन के कहा थी कि अपनो लगाए लिहो कि नाहीं लगाए लिहो है? अरे मेहरारून के बिंदी और सेनुर सिंगार हो तो लगाए नाहीं लियब हम कुल। चलो बहिनी, सबके बिंदी और सेनुर रंग लाग गए बाटे। हाँ, चलो सबके आगे कोरो लाग गए बाटे। अब सब जनी चलो खिस्सा और गीत गावत जाओ, ठीक बाटे? सब बुझाओ और गाना वाना गावत जाओ सब जनी, चलो। ए बड़की जीजी, तू जस बाटियो, हर घड़ी खिस्सा कहानी नाहीं नीक लागत, एक आध दाईं गौनई औनई गाई दी जाई तो बढ़िया रही। ए नाही, खिस्सा उस्सा नीक लागत है, ठीक बा, गौनई औनई साथ में गावे चाही, खिस्सो गावे चाही। खिस्सा कहानी बुझावे उझावे चाही, ठीक बाटे? चलो एक आध जनी बुझावत जा। ए अम्मा, अब तू ही बुझाई दियो कहानिया, अब हम गीतिया उतिया गाई दियब, सब जनी बुझावत जाओ। हमरे आवत है, जौन आवत है उल्टा सीधा हम बुझाई उझाई देब, जौन हमरे आवत होई उल्टा सीधा बुझावत है खिस्सा। हम कहानी ना बतावत है, चलो हुकारी मारत जाई सब जनी। अब एक घर में देवरान और जेठान रही, हाँ, अब हुकरिया मारत जाबू कि हम खाली बुझावत जाई सब जनी का है। एक घर में देवरानी और जेठानी रही, हाँ। एक घर में देवरान और जेठान रही और जेठनिया बड़ी अमीर रही और देवरनिया रही गरीब। हाँ, अब बड़की देवरनिया चबाई दुरदुरिया और सबके पूरे गांव भर के बलाइस और अपने देवरनिया के नाई बलाइस। हाँ, अब बड़की जीजी एकरे हकवा का हुआ हम जानत नाई बाटी। हाँ, बतौती तिनका। सुनत जाओ, हमहू बुझावत है खिस्सा। जेठनिया पूरे गांव भर के सुहागिन के बलाई लिहिस, अब देवरनिया के नाई बलाइस ना, वो गरीब रही तो ओका नाई बलाई ना, भगवान ओका एको लड़के पड़के देहे रहिन, ओका नाई बलाइस, ओका पुछत्तरो नाई रही हुए, अब ओका नाई पूछी बलाई, अब ओका कहबो नाई करिन दुरदुरिया में ओका। बेचारी के सब जने कह के बलावत ही बाझिन बाझिन, और ऊपर से बाझिनी रही, ऊपर से गरीबो रही, उही नाता के ओका पुछत्तर नाई रहा। अब जेठनिया ना सबके पूरे गांव भरे बेचारी बलाई, अब देवरनिया नाई बलाइस, बेचारी उ गरीब रही, और वो जेठनियो मार धन दौलत से अमीर रही, कोनो चीज के उनके कमताई नाई रहा, और देवरनिया कुल चीज के कमताई रहा। जेठनियो ना दोहरी दुरदुरिया चबोई, 14-14 जनी के सुहागिन के बलैबो करी, मार चना भूजा सबके देबो करी, लेकिन अपने देवरान के वह बलाई नाई। हाँ, अब ओका देवरान के बलाई नाई अपने, अब मार लाई भूजा सबके बांटे थी, काहे कि वह जेठनियो अमीर रही। जेठनियो के चार पांच लड़के रहे, उन्हनो कमात रही और अपनो कमात रही बाऊ। अब आरी बगल के लड़के मार सब जनी मेहरारू चरत रही। अब देवरनिया के कहा है सब कि देवरनिया देखो गरीब बा, जेठनिया देखो अमीर बाटे। हाँ, ओका देवरनिया को पुछत्तरो नाई रही हुए। ई गरीब देवरनिया रही, ओका क्यों ना पुछत्तर नाई रहा, क्यों आरी बगल के क्यों बलौते नाई रहा, गांव भर के उरका देवरनिया नाई बलावत रहा उनके। और जेठनिया के हर जगह ही सब पूछे और देवरनिया के पूछबे ना करे ओका बेचारी के। हाँ, हाँ, फिर ओकरे आगे का भा है? जेठनिया ना पूरे गांव मोहल्ला टोला जात में सब हर जगह ही का, "अरे हमरे लड़के हैं, हमरे लड़के बहुत कमात है, हमहू कमात है, हमरे देखो धन दौलत कौनो चीज की कमी नाई बाटे।" अब देवरनिया मार सुनाए डारत ही। अब देवरनिया बेचारी ये कुल सुन के मार दुखी बहुत हुए, बहुत दुखी हुए। ओकरे भगवान एक ठो औलादो नहीं दे रही, अब वो दुखी रहा। और जेठनिया देख ओका खूब जरावे, खूब जरावत रही ओका बेचारी का। हाँ, हाँ, फिर ओकरे आगे? अब बेचारी देवरनिया जाए के जहाँ जाए, खेते बारी, सड़की दुआरे मोहारे, जहाँ जाए तहाँ खूब रोवे करे, खूब रोवे बेचारी। उ जेठनिया मार जराए ढारे वका। अब सुनाई सुनाई कुल जगह ही सुनावत रही, वो सब मार गंधमाए ढारत रहा वका। तो बेचारी जाए के खेते बारी आड़े ओलते खूब रोवे वका। खेते बारी जाए के उ खूब रोवे, ओ भगवान से इहे कहे, "हे भगवान, हमरे धन दौलत ना दियो, लेकिन एक ठी लड़केवा दे दियो।" अब उ बेचारी जब दुरदुरिया चबवावे, जब सुहागिन से कहा है कि चलो हमरे यहाँ दुरदुरिया चबाए, तो यक्को सुहागिन ओकरे यहाँ जाबे ना करे, ओकरे घरे क्यों जाबे ना करे। ओ बेचारी अकेले खूब रोवे, फूट फूट कहा है, "भगवान, हमरे एक ठी औलादवा दे दियो, चाहे धन दौलतिया दिहो और चाहे ना दिहो।" हाँ। अच्छा, ठीक, ठीक। और ओकरे आगे का भा है? अब ओकरे अगले दिन एक ठी भिखारिन आए भीख मांगे। अब ओकरे लगे गए है तो का कहती है, "बच्चा, हमें कुछ दे दियो।" अब बेचारी के पास कुछ रहा नाई है, अभी ओकरे लगे कुछ रहा नाई तो बेचारी का कही, "हे अम्मा दीदी, हमरे लगे कुछ बाटे नाई तो हम तुहाँ काव दी?" भिखरिया कहिस कि "बच्चा हो, जो तोहरे घरे यक्को मूठा चौरे होई तो दे दियो, उहे दे दियो हमें, यक्के दाना दे दियो चौरा हुए तो दे दियो हमें।" हाँ, हाँ। जब उ कटोरा में एक मूठा दाना नाई दिहिस चौरे के, तो उ कहिस कि आओ भिखरिया कहिस कि आज के बाद तोहरे घरे यक्को चीज कमतई हुई नाई, ठीक बाटे। अब उ बेचारी सुन के हरदंग रहि गई कि का ये कहि दिही, अब हम यक्के मूठा सामानो देहे बाटी, चौरो देहे बाटी, तोने कोई कहा थे, जाओ आज के बाद तोहरे पास कोनो चीज कमी नाई हुई। तोने भगौना से वे कहे लाए रही चाउर गोहूँ, वे कही कि भिखरिया कहिस कि जाए के बच्चा, इहे जाए के जोने हंडा भगौना से लाए है, इहे जाए के तू नाई दियो, अब तोहरे आज के बाद से कोनो चीज कमी हुई नाई। अब जैसे उ भिखारी काकी कही ना, तैसे उ बेचारी जाए के जोन जोन कही वो करत गए देवरनिया। अब बेचारी उ सोच में पड़ के कि ये कैसे काव करत ही। हाँ, उ बेचारी सोच में पड़ गए। अब उ नाई दी संडा में, हाँ, चाउर गोहूँ जोन रहा वही तो नाई दी संडा में। अब सब जनी रात भर बनाई खाई, सब सोई हुई, उ गए देवरनिया सोवे, सोवे चली गए। के उठी तो मार गगरी में सोना चांदी मार उफलाए फुलाए गिरा बाटे पूरे घर में। ए भगवान, जान परत बा सोनवा छितरावा बोवा बाटे। अब घर में दिया की कउआ ताजुब मान ली बहिनी, का होई गए? गाँव गढ़ी में हल्ला होई गए कि इनके बहिनी सोना चांदी कहाँ से उफलाए फुलाए गिरत बा दादा। अब गाँव भरे में हल्ला होई गए। अब सुनी जेठनियो, अब जेठनियो सुनी तो कही कि ई दादा, कहाँ से इनके देवरनियो का आई गए, हमसे गरीब रही, बहुत गरीब रही, इनके कहाँ इतना धन दौलत आई गए बाटे। ओकरे घर में एक ठे लड़को होई गए। हाँ, अब उ लड़का होई गए तो उ का कहिस कि हम औसानी माई के दुरदुरिया चबवाई। अब उ बेचारी दुरदुरिया चबवाइस, हाँ, वो सात सात जेठनियो चबवाई रही, अब ई मार 14 14 दुरदुरिया चबवाई गई औसानी माई की। मंदिर में जाए के औसानी माई के दुरदुरिया उदुरिया चबवाई, सब घर वर बड़ा बड़ा बनवाइस है। हाँ, अब उ बेचारी बिटियावा देवरनिया ना, उ भिखारी काकी हियरे लागिस। हाँ, अब हियरत बे गाँव टोला मोहल्ला में कि कहूँ मिल जाए तो उनके धन्यवाद हम कह दी। अब वो नाई पाई, हियरत हियरत वो थकी गई, तो वो कहूँ पइबे नाई करी, तो वो बेचारी बिटियावा जान गई देवरनिया कि वो औसानी मैया रही, हमरे हियाँ भिखारी बन के वो आई रही हमरे हियाँ। अब ई जेठनिया कुल देख ली, सुन ली, अब वो मार जर बुताई गई। हाँ, वो जर बुताई गई तो वो जान गई कि ई कुल औसानी मैया करिस है। हाँ, ओकरे लड़के पड़के धन दौलत कोनो चीज की कमी नाई भा है। हाँ, बोलो औसानी मैया की। कि कब्बो ना गरीब दुखिया के ना कहियो ताना और बोली नाई मारे चाही। ठीक बाटे, कोनो गरीब दुखिया रहे ओकर मदद करे चाही। ई नाई जेठनियो खानी की मार गरीबता के सुसाने मारू कई डारी, ओकर देवरनिया के गति कर डारी है जेठनियो मारू है। लेकिन भगवान के माया देखो, आए के देवरनिया के मदद कर दी है, जेठनिया मार ताकत रह गई है। गरीबन के ऊ करे नाई चाही। हाँ, भगवान का पलटी मार के आई जाए गरीबन के घरे, कोनो पता नाई रहत, और ओकर बेचारी के घर पूर भर दीहिन। हाँ, जेठनियो मार दिया के जरी बुताई जाए। बहिनी, तू ई कहानी हम ना बीच बीच में भूली हो, लेकिन कही हो बहुत बढ़िया कहानी है। हाँ, बहुत बढ़िया किस्सा बुझाई हो, बहुत बढ़िया नीक कहे हो, लेकिन बीचों में भुलाई करी हो। चलो, ठीक बाटे। हाँ, चलो, बोल दियो सब जनी, हाँ, मिलके बोल दियो, औसानी मैया की जय। औसानी मैया की जय। बड़का जीजी होई गई कुल काम बूत है, किस्सा सब बुझाए उठा, चलो तिनका गौने नहीं गाई दियो औसानी मैया का। शुभ घड़ी बिफे के दिनवा हो, दिनवा हो, आई औसानी मैया अंगना हो। शुभ घड़ी बिफे के दिनवा हो, दिनवा हो, आई औसानी मैया अंगना हो। आई अंगनवा मैया, आई अंगनवा, शुभ दिन बिफे के दिनवा हो, दिनवा हो, आई औसानी मैया अंगना हो। आई अंगनवा मैया, आई अंगनवा, शुभ दिन बिफे के दिनवा हो, दिनवा हो, आई औसानी मैया अंगना हो। शुभ दिन बिफे के दिनवा हो, दिनवा हो, आई औसानी मैया अंगना हो। अपने मैया खातिर लइया भुजवइबे, अपने मैया खातिर लइया भुजवइबे, और भुजवइबे चनवा हो, चनवा हो, आई औसानी मैया अंगना हो। अपने मैया खातिर भुजवा भुजवइबे, अपने मैया खातिर भुजवा भुजवइबे, और भुजवइबे चनवा, औसानी मैया आई जा अंगना हो। रे जलइबे दियवा, औसानी मैया आई जा अंगनवा, औरो जलइबे दियवा, औसानी मैया आई जा अंगनवा। शुभ घड़ी बिफे के दिनवा हो, दिनवा हो, आई जा औसानी मैया अंगना हो। औसानी मैया की जय। भैया बहिनी लोग, हम छोटका बोलत हई, ठीक बाटे? और ई रूपा अवधी कार्टून के देखा करो, आगे बढ़ावा करो। हाँ, आप लोग से इहे निवेदन बा हमार।